ए कंबल वाला है भाई, कंबल ले लो। ए ठंडी वाला आइटम, कंबल है, शाल है, रजाई है, गद्दा है, कंबल ले लो, कंबल। ए पंजाब का मशहूर कंबल, दिल्ली का मशहूर कंबल, लखनऊ का मशहूर कंबल, ए जौनपुर का कंबल ले लो। ए कंबल वाला है भाई, कंबल ले लो। का भौजी, कंबल लेबू? अरे ले ले, बहुत बढ़िया बा, ओढ़ते मान पानी चुए लागे। एक बात बा, जब जब यही गाँव में आए, तब तब चाँप के गए। अब ए दइया उपारी जौनो चाँप के जाब। एक के 13 बेचब, जवन 1000 रुपया वाला बा, ओके सारे 2500 बेचब, और जौन 1500 वाला बा, ओके 3000 के बेचब। असली मजा यही गाँव में बा। बज्र पागल सारे बसा है नहीं गाँव में। जे नहीं आए थे, कौनो सारे जौनो कौनो गरम कइके चला जाए थे, कौनो बेच चला जाए थे, कौनो उल्लू बनाई दे थे। एक काम करी, चली फटाक से नहीं निकरी, कहीं कौनो दूसर सारे फेरी वाला ना हो ना, हमार काम गड़बड़ाई जाए। ए, कंबल ले ले। बरगे बाबू, बरगे, तापा, तापा के। अच्छा, रुक जा, हम धरा देते ही। अरे, फिर बुत गया। बरगे बाबू, बरगे, रुका, धरावत है। अरे, फिर बुत गया। पागल, चलो, मर गया, मर गया, मर गया, मर गया। 1 घंटा सार ये आग धरा बाटे बड़का बोटा रे सरवा। सारी धरवा धरत बता, तीन गाड़ी खराब, तीन सलाई खराब कर दे सरवा का, तीन ठे। पगला सार। ऐसे ना बरे जाने, इतना बड़ा बोटा रखे सारे के, ओके धरत बरे उरे। एकरे तरफे ने, एक तरह इतना सरपत लगा, सरपत, जाके धक चाम दे, तब बरे, जाने, सरपत लगा, सरपत लगा जो, सरपत लगा। सरपत लगा बा? हाँ, सरपत लगा जो। पकड़ो सारा उनाई क्या? कब्बा सारा 1 घंटे मारा था इनमें। ना बोली, ना बोली, ना बोली। सरपत, रुका, हम बतावत ही। एक तरह रख दा, और मैं, रुका, बरावत है हम। हे, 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 सारे। देखा, देखा, सारे के। कहे सारे सरपत लिया, लिया रे सारा झाड़ू। करे सारे, एक एक बार में कैसे बरबे रे? हाँ, एक कैसे बटोर बता। करे? दा सारे पगला सारे, तैसे से उबिया ये पगला सारे। ए पगला! पगली! ए पगली छिनार! कंबल ले लो, कंबल! ये ठंडी वाला आइटम है, कंबल ले लो। जयराम काका, पहचान था? कहाँ थी बच्ची? अगले साल ये तैयार है ना? अगले सलिया ना, हर सलिया आई थे, हर सलिया। हाँ। अगले सलिया जब सबके घर कंबल दे, गरम करते, गरम करते रहे। ई साल गरम करबे का? ना, गरम करे वाला काम खतम कर दिए। गरम करे पे ना सब छिनरई समझ लेत रहे। हम ऐसे ओढ़ाए गरम करत रहे। हाँ। सब कहे हमरे मेहरारू तो छेड़ दे है। वो वाला काम छोड़ दे, अब खाली बेची थे। हे बाबू, हे वाला दे बाबा। अरे रे, कंबल चाहे कंबल? कहा थी? अब तक एको मेहरारू गरम करे? बंद कर दे कमवाए। अब गरम ना करी, खाली जोनो दिखाई थे और पैसा ले चल दे थे। पहले वो दूसर कंबल रहा गरम करे वाला ना। अच्छा, बड़ा अच्छा। बड़ा खतरनाक रहा, कई जगह मार खाई रहे। लेकिन बहुत खतरनाक था। कंबलवा लेबा? हाँ, कंबलवा, केने, केने कंबलवा? एक नंबर कंबल बा, कक्का। ए रे, हे पगला, हट जा, रुक रे। ए, रुक, ए, रुक रे। ऐसन कंबल बा ने, हाँ। एक बार अगर खरीद ली है, 100 साल छुट्टी। 100 साल छुट्टी? 100 साल छुट्टी, तू ओढ़ा, तू मर जाबा, तार बेटवा ओढ़े, तार बेटवा ओढ़ के मर जाए, तार पोता ओढ़े, तार पोता ओढ़ के मर जाए, मतलब खराब होए वाला ना, सब ही मरत चला जाए। कहा थी, कितने, कितने बाटे न? 1500 को 2000, 2500। 1500, 2500, 2000। हाँ। बहुत बढ़िया बा, देख ले पहले। अच्छा बच्ची, देख ले। हाँ। हम देखी पहले गरम कर ना, पहले देख ली गरम कर। हाँ, हाँ, हम देखावत है, देखावत है। गरम कर नहीं दे। पकड़ा है, पकड़ा, पकड़ा, कुल उतार देत है, हमें पकड़ा, आराम से पकड़ा, गिरे नहीं पावे, धरा, धरा। हाँ, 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 हाँ। धर बच्ची, धर, धर, धर पगला, धर, धर। हाँ, धर। हाँ। हाँ, धर बच्ची, देख, हमें गरम कर ना, देखी, रुक, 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 रुक। सालव लेबा, सालव बा। हाँ, नहीं, पहले के देख ली, गरम कर ना। अरे, ई क्या भाई? ए, ए काका! अरे गरम होत है तई शांत तनी गरम होए त बतावत है। छोड़ा यार, गरम कैले तब बतावत है, गन्हौरा आदमी। पता नहीं नहाए है कि नहीं नहाए, कब देने जोनो ओढ़ ली है। परफ्यूम मारे, परफ्यूम ए पर। ये वाला कम गरम करता। गरम करता बच्ची। कुल गरम करे वाला है। अरे, ए, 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 हट, हट। यही वाला देख ले। अरे यार, कुल गरम करे वाला है, कुल। कुल गरम करे वाला है, 2500 कम वाला है, 2500 कम वाला है। एक दा, एक दा देख ले। गरम करे वाला, अरे। एक दा रुका देख ली, यो गरम करता नहीं। हाँ। हाँ, ओढ़ ले, ओढ़ ले। ई बप्पा रे बप्पा। ए, ई कहाँ रहे? गरम करेस? हाँ? अरे राम हो राम। करेस गरम? कैसन हमें तै दाबत है रे? कैसन तै हमें दाबत है? अरे बकचोद आदमी, नया कंबल हमार बा लिया के कुल माटी कोटी पोत देथा गरम गरम करवाई के, क्यों ले? पतियावत है? हरामी सारे का जाने क्या गरम करता है ना? हाँ। कहा थे? कितने कितने बा? कितने कितने को बच्ची? नहीं, देबन करब तोहे। अरे मतलब गरम करत रे, गरम करत बाटे। कौन 1500 वाला, 1500 वाला हो गए? नहीं, तोहे देबन करब, तू मेहमान जान ला गरम होइ, भसम होइ के राख होइ जाबे, तोहे न दे। बता यार, कितने का हुआ? बता, 1500 वाला कितने का हुआ? 1500 रुपये वाला कौन है? बताओ, 1500 रुपये वाला कौन है? ई वाला 1500 का हुआ? कि ई वाला 1500 का? ई बताओ। 2500 का हो, हाँ? 2000 का हो। हाँ। ई 1500 का हो। ई वाला? हाँ। ऐसा ना बच्ची, ई हके हमें दे दे, जाने? एके हमें दे दे, एक महीना पहले एके ओढ़ ले, एकरे बाद एके अगले महीना पैसा 1700 रुपये दे, जाने? पहले एक महीना गरम हो जाई, जाने? थोड़ा, हाँ। हमरे अगवा निहुर जा, दगदगाई दे, एकरे बाद तोहे दे दे। एक महीना ये लेही पहले, ओढ़ही गरम होई, तब अगले महीना हमें पैसा दे। अरे, ताकि डबल हमें चूतिया समझे थे ना ये। 200 एक्स्ट्रा दे देते। हाँ, अब दे दे, वहाँ कर दे, तो चला जा, पैसा मांगे आए बना, कहबे, "हे, काल ढेर है, सारे काल ढेर है।" बकचोद, ना तो देबन कर भाई, बात खत्म। सालो ले का बच्ची? सालो ले का हऊ? कक्का देखा, बिना मतलब टाइम खोटी जिन करा। सालियो ले है हम कही तू सुधर गयो बा, लेकिन सुधर रहा ना है, तू हमहू से बदमाश है। सालियो ले है का हऊ? नहीं, सालो कुछ ना है। तै देखी, साली बच्ची, साली लेको, साली लेको, साली लेको। लेबा कि नहीं? हाँ, हाँ, सालियो ले, ओढ़ भी दे, ले, देखा, स्वेटर पहने। हाँ, लेको, साली लेको, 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 लेको। हाँ, लेको, साली लेको। ले, भाग। हाँ, हाँ, लेके, लेके, बच्ची, लेके, लेके। हाँ। पहले बता देते हैं, हाँ। 550 रुपये खाओ। बच्ची, अगर 350 रुपये ले दे दे। नहीं, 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 550 रुपये से पैसा कम हो, 550 ले, ले कोई बोला और निकाली, ना ले कोई, कौनो बात नहीं, हम चलते हैं। हम ले बच्ची, हाँ, तो लिया, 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 550 रुपये दे। 350 रुपये। 350 रुपये। तोहे बदे 500 रुपये। लिया फटाक से नहीं, 500 रुपये। तब ना ले 500 रुपये के ने, तब जा, अपने घर जा सकते, जा। जा। निकल। निकल तू। अगर हम सोचे कि, अगर हम सोचे रहे, अगर 1500 भाई, अगर 1500 रुपया, 1700 रुपया एक महीना बाद दे, ऐसन सारे हरामी हैं, गबदेनी बतावा, आँखी देखा ही ना है कंबल। ले लपेट लेन हगा मुँह तुही में, लथेर देथा नीचे माटी में, जमीनी में। तकनी के ले, एक नवाई दे ही ते। लेकिन गद्दा बढ़िया रहा। छुआ जिन, छुआ जिन, छुआ जिन, छुआ जिन। गन्हात है, तू छुआ जिन। कहा थी बच्ची? गद्दवा आखिर 1700 रुपये में दे देते काहे ना? अगले महीना पैसा के लिए। ए, अगले महीना में आके ले ले पैसवा। नहीं, तोहे दे ही नहीं पाइब हम। काहे के? नहीं, तोहे दे ही नहीं पाइब हम। इहाँ रुकब, त हमसे बड़ा मूर्ख के होबे न करे। तोरे लगे रुकब बेकार है। हाँ, हाँ। इहाँ सब निकरी तुरंत, तोही में भलाई है। दे दे, दे दे। जब तक इहाँ हम रुक के पागल बनब ना, तब तक दूसरे का हम पगलवा। ये तो सरवा एक ही है। कंबलवा चार कंबल रहत, कैसे तीने? का भा? अरे? हाँ, का बच्ची? कंबल लियावा हमार। कंबल? हाँ। कैसन कंबल? अरे, ऐसन कंबल, ऐसन, जौन ही में के रहा है। 2500 वाला लेके आवा। हाँ, तो हमहू कहा थी कैसन कंबल? नाही लेके आवा, हम बहटिया बाजिन। ए हे, देखा सारे, देखा, हमरे घरे अउले बसरवा हमारी चोर बनावता। हम चोर हई रे, हम चोर हई। चोर नाहीं। हैं? ते डाकू है, डाकू। डाकू है, हम चोर है, ते अपना आँखी देखे, हम चुराए है, अपना आँखी देखे ते। हाथ के ले ये जमीन खाई या आसमान निकल गया। एक बात कान खोल के सुन ले, हमें हमरे घरे हमें चोर बनाओ तो भाई मारे शुरू कर दे, हम पगला। हमहू मारब, खून निकाल ले। हाँ। गाड़ी मुँह से खून निकाल ले, जान ले है। कौन सबूत बा हम चुराई रे, कौन सबूत बा बोल? तोरे घरे खड़ाई सारे, हाँ? एसके लइके, दूसर के वही नहीं करा। पता नहीं कौन सार लइके? तो लड़किया लइके पगला सार, पगला। पगला रे। हाँ। ए पगला। पगला लड़किया तो लइके। यार, जल्दी, यार, सार जल्दी, बुलावा था के। जल्दी से कंबल हमार निकाल लिया बा। हाँ भाई। कहाँ से पगला सार कंबल लइके हमार? बक्से में। हर सारे ते। कहाँ ले गया वो? कहाँ ले गया? ना ले गया। हाँ, ना ले गया हो। ना ले गया हो। ना ले गया। एक बात कान खोल के सुन ले, हमने अबे ने तोहर कंबल लेके ना गई। अगर हमारे साथ पगलेबे जाने, अब हाथ में थूकब, इतना थुका थुकब ने, भसम हो जाओ तू, जान बताए थी। ऐसा ना हो काका। हाँ। देखा, हमार दिमाग खराब होए से पहले ने। हमरा दिमाग खराब होए पहले, हम थूके पहले तू निकल ला। हाँ। अगर हम थूक दे है ने, कुछ हो जाए, जाने हमार थूक तेजाब हो, तेजाब। हमार दिमाग खराब होए से पहले लिया के दे दे धीरे से। जब तोर हम ले गए नहीं, कहाँ से ले गए? कहाँ से ले गए? कहाँ से ले आई? कहाँ से ले आई? हमें चोर बने रे। हमारे घर हमारे चोर बने बे। हाँ, चोर बने बे, चोर। बोल। चोर बने बे। चोर है तै। चल, चल, चल। चोर है। चोर है। चोर है सारे, तै डाकू है। चोर है, हमने मतलब समझा, हमने मार पगला बच्ची, पगला बच्ची मार, मार पगला बच्ची, तेरे बाप बात आ ठंडी चार। मार बच्ची, मार। एक बात सुन ले, केहू घर एक बार से ना बन जाते, इतने भलमनसी बा, निकल आराम से लेके अपन गद्दा फद्दा। नहीं, इतनी मार मारब ने, तो हाथ दिमाग चक्कर हो जाए, चक्कर गिर जाए वहीं। चला, चला निकला। हाँ, नहीं, के ओकर सारे के रख दे। हाँ, नहीं, चल जा, जा। आराम, आराम पर लग जा। हम बहुत तेज थूकी थे। थूक के दिखाई ना तो अगर न पतिया थूबे। थूक के दिखाई। काका? ओढ़ा जाए। ए काका? हाँ। देखा, सहूलियत से कहा थे। लेहा कि ना लेहा? अरे, या कहा था ले, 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 ना ले है। ना ले है ना? नहीं। ना ले है ना? ना ले है। पक्का ना ले है ना? पक्का ना ले है। तोहरे भलाई बदे हम पूछत है। हमरे भलाई बदे का पूछत है? जब हम ले लेने तो हमरे का हुए? तोहरे भलाई बदे पूछत है। अब हाँ। तोहे बताई दे जाने। हाँ। 3-4 दिन पहिले ये कम्बलवई बेचत रहे। हाँ। अब एकदम ओन्हना जान ला ना, बाप और बेटवा रहन, जैसे तू सबे है, उन्हों एकदम ऐसा ही रहन, एक नंबर छुछमाछर रहन सारे, उजड़ रहन, चोर रहन, उचक्का रहन सारे, जैसे भिखारी, भिखमंगा, एकदम नंगा रहन सारे। मतलब हमारे का थे का? तोहई नाय कहते, तोहरी नाय रहे। नाय, थमनो बाप बेटो खड़ा ही, नहीं, नहीं, अरे तोहई नाय कहते, हमार बतिया ना समझत है। हाँ, हाँ, तो बात का भाई जाने, ऐसे दिखावत रहे, तो गप देनी जौन हो, हम अपन मुड़ियाई गए, तो अपने लड़किया के दे देहन, लड़किया ले चला के अंदर, हाँ। गप से नहीं, है ना? हाँ। लड़किया लेके अंदर चला गए, तो हम पूछे लगे, "हमार कम्बलवा बा?" कहते, "हमने चोरई गया, चोर चक्का है, हैं, सारे डाकू समझे थे हमें।" कम्बल हमार नाय देन, जाने? हाँ। बहुत चिरौरी करे, कम्बल हमार देबे नाय करन। और जैसे ही हम निकरे ना, तैसे उनका लड़के जौन चोरा रहा ना, गाड़िया से खून फेंकस कच, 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 और मुँहा से खून फेंक के सार मर गए, तुरंत मर गए। और जौन ओकर बाबू रहे ने, जौन बाबू उनकर रहे ने, भगवान जाने अखिया उखिया निकल के बाहरे पका पक, पका पक, जैसे बल्ब फूटे ना, वैसे अखिया फूट गई। अखिया फूट गई वैसे, तुरंत जान ला खड़े खड़े एकदम आधे पर से ना फाट गए, कर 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 फाट गए, और तुरंत जान ला कि एकदम खत्म, भसम हो गए जर के। और इतना ही नहीं आए, जौन अगल बगल जौन उनकर परिवार रहा ना, परिवार एकदम खत्म हो गया, पूरा परिवार है भाई। पूरा परिवार खत्म हो गया। तब जाना, सुना हमार बतिया, पहले हमार बतिया सुन ले। हाँ। पूरा परिवारवा खत्म हो गया। करे बाद जौन केहू आके बतास, कौनो अंडा वंडा काम त नाहीं कर रहा, कहाँ एक मिला कंबल चोरा रहे, कहाँ उ शराब दे देस, कहाँ ओकर ले जी तुरंत पैसा दे के आवा कि तो कंबल दे के आवा, नहीं पूरा गाँव साफ हो जाए। एक नाते कहा थे, कंबलवा चोराए रहा, अगर भाई चोराए होबा तो काम गड़बड़ाई गया। एक नाते हम तो उसमें कहा थे भाई, अरे हे! समझत जाए। सारे कंबल का, काहे कंबल का चुराए होता है? कम्मा चोर सारे, पागल सारे, तोर से तो उबिया गया। कमलिया का सारे, कमलिया जो, कमलिया सारे, कमलिया। हट, हम कहाँ जा रहे पगला सारे? हम नहीं जा रहे। कहाँ नहीं चुराऊ? हम तोहे देखे ना पाए, सरवा ने कमल चुरा लिया है। लिया होते, लिया होते, बहुत से बता दे। भैया, कमल ला। कमल ले, कमल, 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 कमल। हाँ, हाँ। हमें खून ना फेंको, हमें आँख ना फोड़े खूबे। अपन भाई कमल ले जा, तू कमल ले जा। भाग हमरे नाल करा। हाँ, हाँ। पगला सारे चोर ऐसे बनबे रे, चोर। चोर ऐसे बनबे त चोरबे, क्यों कम चोरबे? हाँ, पगला चोर। हमें तू दे रहा ना? हट, हम दे पगला सारे, हम कब दे रहे रे? हम ना दे रहे। तो अपने आप, अपने आप लेके भाग रहे, जाने? हाँ, ले जा भैया, ले जा, ले जा, ले जा। हाँ, ले जा। ले जा, हमें खून सून ना फेंके हुए। काका, एक बात बताई? हाँ। तोहरे की नाई आदमी कितना जने के हमने रोज बेच देई थी। खड़े खड़े यूं बेची थी, यूं। उनकर टकला अपने बार ना रहत ना, तब जो ना कंघी चलाई देई थी। ओमन का आदमी है ही। मतलब समझा? हाँ, समझ, मतलब कुछ वाला ना रहा। ना समझे, तू समझबे ना करे तू। तू समझबे ना करे। अरे मतलब हम तोर कम्मल चोरा तो फार्मूला जमा कम्मल तो लेके जाई दे, हमें ना, ना, ना। तब का? समझा तू अब। समझा? समझा? ना समझा। नहीं। ना समझा। ना समझा ना? मरबे का? मारब ने। हाँ। बतावत है। रुका रहा, बतावत है। हेवा के खरीदबा? हाँ, हेवा खरीद, पैसा बा ले लिया, सब वोट हो सारू भजे नहीं। खरीद, गया कम चुरा ले सारू, तू कम चुरा ले तू। तो दे। यार राजू, यार राजू, खड़ा, यार खड़ा, यार खड़ा रहो, यार खड़ा रहो, पकड़ा सारे, यार खड़ा रहो। पकचो सारी। मरबे का रे हम? नहीं, मारब ना काका। नहीं मरबे हम। तो मारब ना, मारब ना। बतावत है, बांध लेत पहले, बांध लेत बतावत है। बांध लेत बतावत है। तो बतावा हम काहे, बताए बांध ले। अरे पहले बांध नहीं देबा तब की। हेल्प कर, हेल्प कर, बनवा के कर, हेल्प कर, हाँ। हेल्प कर, हेल्प कर, हेल्प कर। माने, माने, ओहर से पत्ते पकड़ते। हाँ। पकड़ा पागल राम, ओहर पकड़ा। साइकिल, साइकिल उड़ी है भाई, पगला बहुत दम है। बस कर रे पगला, बस कर, पगला बस कर। अब बताई दे काका। हाँ। तोहरे की नाई ने रोज कितना जने की निहुराए के बिना तेले को उनकर मार ले। समझे? नाहीं समझ पे आया। मतलब कुछ ना होते, तू चोराई ले रहा, कुछ ना होते, हमार फार्मूला रहा, हमार गणित रहा, थोरे, तोरे गणिये में से निकाले बदे। हाँ, तो एक बात सुन ले, हमरे घर दोबारा कम्मल लेके आए जिन, अगर आई है ने, ये पारी कम्मल चुराए रे, ये पारी तोर साइकिल फाइकिल मारा, पंचर फंचर, तय पंचर हो जाबे, तोर गांड पंचर हो, तोर नाक पंचर, तोर मुंह पंचर, कुल पंचर हो जाए ने, निकल ना रंचो। चल निकल, ना निकल ना, लाते कहीं मार भगाई भाई हम। छिनरावा सारे। ए, चोरवा सारे। चल, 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 निकल, हमरे घरे का, चल, निकल, हट, हट, हट। का टाइम से हमरे घरे दोबारा आ जा बत्ते। हमरे ना। चूतिया बनाए दे, चूतिया। नहीं तो इससे ठंडी जुगाड़ हो गया, हम ओढ़ी तो आधा ते ओढ़ते, आधा पस काट दे। चल घरे में। तपनी बारे। जाती बारे? हाँ, चल तपनी बार, चल। ए, कंबल वाला आया, कंबल ले ले। ए, ऊनी कंबल ले ले, ऊनी कंबल। का हो भौजाई? का हो? कंबल अम्बल लेबू? का भैया कंबल लेबा? हाँ, देखावा तो। मतलब ले ही। अच्छा, कहा थे भौजाई? हाँ? पहली बार तोहे देखा था ये गाँव में। हाँ, अबे ना हमार जुनून में सदिये भा, 6 महीने भा। हाँ, तबे कहते भाई, आज हम जान लग दसन साल से लगातार ई गाँव में आवत है। कितना जने गरम कई भे। और तोहे पहली बार देखत है ये गाँव में। हाँ, काश कि ना भाई, हमार जल्दी शादी भई है। अच्छा, तार जून में शादी भई, तबे कहते भाई, तोहे हम पहली बार देखत है, नहीं तो यहाँ कुल मेहरारून के हम पहचानी थे, कौन मेहरारू कैसन है, कौन कैसन नहीं है। तो देखा भौजाई। हाँ, देखावा। ई देखा जौन हमने एक नंबर कंबल बा, ई वाला 2500 रुपये का। 2500? हाँ, जान लग मने भतारे के लेके जब चपकबू ने, ओढ़बू तनी भरे में जान लग पानी फेंक देबू। मतलब पसीना फेंक देबू हो। हाँ। हाँ। और देखावा। और है देखा, ई 2000 का। 2000 का, तेकर मतलब ई ना हो कि पानी ना निकाली पाए। यह ओढ़ते ही मान तुरंत पसीना निकले, आधा घंटा के अंदर। 2000 रुपये के। ठीक? अच्छा। और हे देखा, ये 1500 के। देखे में भले से हल्का बा, लेकिन जान ला गरम करे में केहू से कमजोर ना आइबे। गरम करे? बहुत तगड़ा गरम करे तो ओढ़ ला भगवान जाने तो एकदम पानी पानी, पूरा शरीर भीज जाए, इतना पसीना होए पूरा शरीर भीज जाए। नहीं, इतना गरम करत ही। पहले हमें गरम कई देखावा, तब हम लेबई। गरम कई के? ये तो तीसरे साल वाली बात जो ना, एक मिली जौन पतरकी रही, काहे गरम कई के देखावा? ऐसा ना भौजाई, गरम करे वाला सिस्टम छोड़ देन, तो हम गरम करके दिखाई देत कितना गरम करत है। तब हम कैसे ली? इतना पतला बाटे और पता न गरम करे कि ना हमार 1500 डार जाए। नहीं, एक नंबर क्वालिटी बा एकर, गरम करे, ओकर टेंशन तनिको तू जिन ले। ले, कौन लेबू? पहले गरम करके बताओ तो सही, देख कि कैसे गरम करे? अरे ओढ़बू तब गरम करे, कैसे गरम करे? एके जब भाई लेके चपक के सुतबू, ओढ़बू तो गरम करे, टेंशन जिन ले। हाँ, तब ओढ़ाई के देखावा। भाई, जब खुदे पानी में जाए चाहे तो गरम करके दिखाई। तो अपने भतारे से पूछ ले, नहीं पता लगा हमरे वहाँ कपारे पे चढ़ी जाए तब। ओ का करिहैं, कुछ ना बोलिहैं, तू गरम करके दिखावा। दिखाई दे? हाँ, दिखावा। चला भाई, जब कहते ही हो तब आवा। यही वाला लेबै। यही लेबू 1500 वाला ना? देखा यार, आवा, आवा, देखा। गरम करत है? हाँ, गरम करत है। हाँ, हाँ, वहाँ देखा, गरम आए, एकदम कचकचाए की। ए भाई, ए, ए, तू रहा राजू के गरमाओ जाना, हम घरे में ले जाए गरमवा ले जाना। देखा, देखा भाई, हम एक ना इनसे पहले कहे हमके अपने भतारे से पूछ ले, ते कहा जोनो गरम करके दिखावा। ए, देखा, कै रुपया भा, अपन पैसा पकड़ा जाना। कै रुपया भा तोहार? 1500। ई तो बहुत अच्छा 100 रुपया ज्यादा ही बाटे जाना, और बहुत जल्दी यहाँ से निकले। जय भगवान की। ते कहा था भौजाई? ए, देखा, यही, यही ले ले, तो ये और दिखावत है, एकदम एक नंबर के। ए भाई साहब, हे, अब ना ले जाना, अब एक कम ले तू निकल। रुका यार, काहे गाड़ी मार जात है, रुका रहा, मेहरारू पैसा वाली। ए भौजाई। का भैया? ये देखा, यही 2500 वाला ना? हाँ। तोहे 2000 रुपया के दे देब। 2000 के? हाँ, हाँ, तोहार इतना बढ़िया व्यवहार बने, तोहे 2000 रुपया के दे देब। लेके फर्स्ट क्लास अपन नात हीत के गावे चाप कोढ़ाऊ एकदम। अरे, तो घरा में जवन रखा, ऊ के ओढ़े कुल? ऊ तू ओढ़ा, ऊ तार बाबू ओढ़िए। एका दे दे भैया। हाँ, हाँ, ले, ले, ले। ले ले। हाँ, तो वो एक नहीं दे दो, के लाई ले। अरे नहीं। एक लाई ले, के दे दे। नहीं यार, ये महंगा वाला बने। हाँ, तो बहुत जल्दी लेके निकला भाई, एक कौन ले जाने। का तई भैया? बहुत बाटे। चल अच्छा भौजाई, अगले हफ्ता आइब ने। हाँ। हाँ, अगले हफ्ता आइब तो पैसा। जा यार, तू निकला अगला जात है यार, काहे जवन अब चापे है, जात है। हे भैया, का तई ने को कोट ओट ले है, हाँ? आ, कोट लेबू? हाँ, लेबे। अगले हफ्ता लेके आई, पैसा लेके तैयार रहू। ठीक बाटे। आ, पैसा लेके तैयार रहू, आइब हम फरसनी हम दे दू। पैसा ओकरे बाद तू ले लू। ठीक बा। अरे भाई साहब, बहुत जल्दी निकला जाए। अरे जात है यार, बान्ही न का, जात है भाई। और कहा था ना, इनका और एक को थोड़ा मोटवा ना ले आए, हमार नाती था, हाँ, चला जाओ ना भाई, आइतवार के आई, आइतवार के ना, आइतवार के आई, 12 बजे तैयार रहे। हाँ मम्मी, ठंडी बहुत है, एक हफ्ता से तो धूप ही नहीं हो रहा, ऐसा लग रहा है ना यहाँ पे पूरा अभी बर्फ गिरने वाला है। हाँ, रास्ते से चल के जाओ, ऐसा लगता है कि अभी बर्फ जम जाऊंगी। हाँ मम्मी, सब लोग काम पे चले गए, घर पे कोई नहीं है, अकेले मैं बैठी हूँ बाहर। हाँ, जो भी थोड़ा बहुत हवा लग रहा है। हाँ, और मम्मी, मैं पूछ रही थी ना कि पापा का पेट झर रहा था ना, ठीक हुआ? हाँ, तो कहाँ से ठीक होगा? पापा भी ना ऐसे हैं, जब उनका पेट झर रहा है तो खाना पीना कम खाना चाहिए, एकदम बंद ही कर देना चाहिए, लेकिन नहीं, पापा तो खाने के ऊपर, खाने के ऊपर खाते जाते, खाते जाते हैं, तो पेट तो झरेगा ही। अरे मम्मी, मेरे बात सुनिए पहले, मेरे बात सुनिए। हाँ, मैं क्या बोल रही हूँ ना, पापा का खाना पीना पूरा ही बंद कर दो। जब पेट खाली रहेगा तो पेट झरना भी कम हो जाएगा, नहीं तो जितना खाते रहेंगे, हगते रहेंगे, खाते रहेंगे, हगते रहेंगे। ए, कंबल ले लो। हाँ, ऊनी मम्मी, वाला कंबल ले लो। सुनो ना, मैं जो बोली ना, आप वो करिएगा, ठीक है? पापा को खाना पीना पूरा बंद कर दीजिएगा। ए, कंबल ले लो भाई, कंबल। हे भैया, ओए, रुकिए तो। कितने का है कंबल? है भौजाई, जय राम जी की। हाँ, जय राम जी की। ए, अब भाई, एक साल बाद एकदम वैसे ही बनी बा, अगले साल खूब मजा ले रहे। भौजाई, पहचानत हऊ? अरे हाँ। बहुत अच्छा, बहुत बढ़िया, मजा आए। कंबलवा चाहे भौजाई ने? ऑफ कोर्स चाहिए, इतना ठंडी है। मेरा जो भी रजाई है ना, ये बहुत गलता है। मैं उसके ऊपर ना कंबल साट के ओढ़ूंगी। बस, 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 तोहरा ही जरूरत ही रहा भौजाई। जान तू भौजाई, भगवान जाने हमार दिल करत रहा कि तोहे कंबल के जरूरत बा, तबही जान ले ना। जितना बढ़िया वाला कंबल रहा, केहू के देहे ना आए, सीधा तोहरे लगे आए। क्या बात कर रहे भैया? अरे रुका, पहले तोहे दिखावत है। ऐसन कंबल लिया है ने, ऐसन कंबल लिया है कि ऐसन कंबल अब जान ले देखे न रही होबू। अच्छा, मैं क्या पूछ रही हूँ, ये गरम करेगा? भौजाई, रुकी रहा भौजाई, तोही बतावत है। पहले देखा है कि एके देखा पहले। एके देखा, एके देखा भौजाई। पहले देख ले, ऐसन कंबल बा ने, ऐसन कंबल बा भौजाई, अगर एके ओढ़ लेबू ने, त ऐसन लागे जैसे मई और जून के दुपहरिया। अरे वाह। इतना गरम करी। चाहे जवन ले ले, चाहे ई ले ले, चाहे ई ले ले, चाहे ई। देखो, तीनों एक नंबर के बा। उस बार भी आए थे, कंबल दिखाते, मुझे पता है बहुत अच्छा कंबल है, लेकिन ये ना हो कि मतलब मैं कंबल खरीद ली, उसके बाद मेरा घाटा हो जाए। हाँ भौजाई, तू टेंशन जिन ला, अगर तू कहबू ने, त इतना गरम करत, हम तोहे ओढ़ के ना तुरंत दिखाई दी, जौन कितना गरम करत है। ऐसे पता नहीं चले ठंडी है। अरे नहीं बाबा, उस बार तुम मुझे गरम करके दिखा रहे थे, नहीं देखे क्या मेरे हस्बैंड कितना भड़क गए? इस बार मैं नहीं गरमाऊंगी तुमसे। कौनो बात नहीं, हमें पैसा की जरूरत है। बताओ भौजाई, कौन लेबू, कौन लेबू? जो सबसे मोटा हो वही वाला दो। हाँ, तो ऐसा ना भौजाई ने, जौन सबसे मोटा बा ने, एक नंबर बा, फर्स्ट क्लास, इहे वाला ले ले। ये वाला? हाँ, ये वाला ले ले। और जान ले, ई 4000 रुपया खाओ। ये 4000 का है? भौजाई, 4000 रुपया के बेकार, पहले खासियत सुन ले। अब एके जान ले, बैठे पहले, बैठिए। ऐसन कंबल बा ना, 100 साल तक चले। 100 साल? मुझे लगता है तब तक मैं मर जाऊंगी। मेरे उहे बतिया पहले हमार सुना, जैसे तू ओढ़बू एके ना, तू ओढ़त ओढ़त एकदम बुढ़ाई जाबू। तार पतो आए, उ ओढ़त ओढ़त एकदम बुढ़ाई जाए। ओकर पतो आए, एकदम ओढ़त ओढ़त बुढ़ाई जाए। लेकिन ई कंबल सार कभो न बुढ़ाए। हमेशा जवानी। हमेशा जवान बना रहेगा, हमेशा जवान रहे। ओढ़ा फर्स्ट क्लास एकदम, ऐसा लागे गर्मी में है। कितना ठंडी पड़त रहा है, बर्फ चुअत रहा है, सरवा पाला गिरत रहा है, खाली दौड़ के आवा, कंबल में से घुस जा, बस छुट्टी। हाँ, तब तो बहुत ही बढ़िया है। हाँ। हाँ। मैं तो बोल रही थी ना, थोड़ा सा कम हो तो। ए, बहुत सही चल है ना। ऐसा ना भौजाई ने, भौजाई, एक ऑफर बाटे। कौन सा? एक ऑफर खाली तुहई बदे बा। जान ले तोहार एकदम फायदा ही फायदा बा। क्या चीज? 4000 रुपये कंबल बा। हमरे पास ये तीन कंबल बा, जान ला कि एक नंबर वाला, जितना थर्ड क्लास वाला ना कुल बेच दे, तीनों एक नंबर वाला बा और 4-4 हजार तीनों बा। अगर तू तीनों लेत हऊ ना, तो वही हमने 500-500 रुपये कम कर दे, 3500-3500 रुपये में तीनों दे दी। हाँ? हाँ। सच में? तीनों दे दे, तीनों कंबलवा तोहे दे दे, 500 रुपये एक कंबले में कइ देब। और ऐसन कंबल ना पूरे जौना भारत में पैबे न करबू। अरे, क्या बात करे, तब तो ना मेरे हस्बैंड इतना खुश होंगे, इतना खुश होंगे कि पूछिए मत। हाँ। ए, भौजाई, भौजाई, तुरंत करा। सही। तो कितना हुआ तीनों का? हाँ, पहले ले ले, बतावत है। 3 तिरिक्का 9, 5 त्याई 15। चला भौजाई, ले जा। कहाँ लेके जाऊँ? चलो, मैं इधर ही रख देती हूँ। धइ दे, धइ दे, पहले हमें पैसा दम, फट से यहाँ से निकल जाए, एकरे बाद छुट्टी है भाई, गाँव में टाइम नहीं, सीजन में, अगले सीजन में भाई, अगले सीजन में देखा जाए। हे भौजाई। हाँ। भौजाई, अब पैसवा दे दे, हम निकली फटाक से, नहीं तो आफत में आ जाए कौनो परी से। चलो, ये वाला इधर ही रहने देती हूँ। अच्छा, कितना हुआ पैसा? भौजाई, वैसे देखा जानो, 10,500 रुपया होत हउवे। तू एक काम करा ना, हाँ। उहू में छोड़ दे हमें। हाँ? तू उहू में छोड़ दे, तू हमें कुल मिला जुला खाली 11,000 रुपया दे दे। कितना हुआ था? हाँ, 10,500 हुआ था। हाँ। कुल ओमन जान लग, उहू में से खतम कर दे, 500 रुपया उहू में से खतम कर दे, तू हमें खाली 11,000 दे। हाँ। हाँ, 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 बहुत सही। रुकिए। स्कैनरवा भौजाई? एक सेकंड। बहुत सही राजा, ऐसे ही मेहरारू खाली मिल जाए ने, कचाकच काम हो जावा करे। बाद में कह दे, हम इतने के इतने में दे रहे हैं। सुनो, देखो इतना कितना है, एक। ए, सब का, घरे वाले कहाँ गए भौजाई? दो, सब काम पे चले गए। तब टेंशन ना हो हमें। ये 2500। अब भेजा। स्कैनर दिखाओ। हाँ, भेजा। हाँ, भौजाई, आई है। हाँ? हाँ, आई, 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 आई। वाह, कितना सस्ते में मैंने ले लिया। हाँ, हाँ, भौजाई, बहुत सस्ते में, एक नंबर फर्स्ट क्लास जो ना। और सुना भौजाई, केहू बताओ जिन कि हम इतना सस्ते में ले हैं। हाँ। हाँ? नहीं, सब सोचिहीं जो कि ऐसा नहीं, तो ऐसा ना करके पूछे तो उनसे कह दो कि हम हजारे रुपये में ले हैं। 1000 रुपये में बताइबे जिन करो, पर बतिये क्यों न माने? हाँ? जब पूछो उनसे कह दो कि हम 1000 रुपये के ले हैं, 1000 रुपये के। हाँ, ठीक हो जाए ना? धन्यवाद ना। ठीक है, ठीक है। जय राम जी की। फिर आइएगा, ठीक है? हाँ, फिर आई, हर साल आई भौजाई, हर साल आई, हर साल आई, हर साल आई। काम बन गया मेरा काम। चलते हैं भौजाई। हाँ। जय राम जी की। जय राम जी की। मुझे पता है, यही तो है ना, सुंदर जितनी रहोगी ना, उतना ही सस्ते में काम बन जाएगा। देखो, इतना सारा कंबल खाली मैं 11,000 रुपये में खरीद ली।